ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय मातेश्वरी, वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय सरकार, जय बड़े बाबा, जय बड़े सरकार। आह्वयाम, स्थापयाम, ध्यायाम, पूजयाम, ततो नमस्कार। साथियों, आज सबसे पहले हम आप सबको और पाती को सीधे शुरू करते हैं। आज दीपावली का मौका है और हम दीपावली के अवसर पर आप सब लोगों को, जितने भी हमारे सुनने वाले हैं, चाहने वाले हैं, सब लोगों को हम दिल की गहराइयों से जो है वो बहुत, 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 बहुत बधाई देते हैं, शुभकामनाएं देते हैं, छोटों को आशीर्वाद देते हैं, बड़ों को प्रणाम करते हैं और माँ लक्ष्मी से और विष्णु भगवान से कामना करते हैं, भोलेनाथ से कामना करते हैं कि वे आप सबको सपरिवार जो है वो खुश रखें, सानंद रखें और आप किस्मतशाली हों, हैं, आपको धन, वैभव, हैं, ऐसा कोई चीज़ की कमी ना हो, हैं, और देश हमारा जो है वो सुखी रहे, सानंदित रहे, हम इसकी कामना करते हैं ईश्वर से। और संपादक भैया, का हाल चाल है? सब ठीक है? आज तो भाई, हाँ भाई, हाँ, पूजा वूजा रहे हो भाई। आज, हाँ, आज हम पाती जौन है, हम कहा लाओ दिवाली हमहूँ जगा ली, संपादक भैया फोन करी, हाँ, नहीं, साल भैया का, अगर आज कहूँ फोन होइ गए, आज पाती ना बनावा ना, तो साल भर लोग कहा बड़ा गड़बड़ हो जात भैया ना। ये लिए तो आज, हाँ, आज दीपावली का बड़ा महत्व है भाई, दीपावली का बड़ा महत्व है भैया। सब त्योहारन के राजा त्योहार आए भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे, अगर होली महिया जौन है, सब चारों तरफ रंग जात है भैया, तो जौन है दीपावली में भैया चारों तरफ, अरे, सुन रहे हो, आवाज आ रही, नहीं आ रही है? हाँ? सुन लियो, हमरे हियाँ आ रही है, तुम्हरे हियाँ आ रही है, जहाँ देखो तहाँ ताक ताक हो रहा है। हाँ, छुरछुरिया छूट रही है। ओ, अरे भैया, चारों तरफ बिल्कुल, हाँ, वाह है। अरे दीपावली भैया, चाहे गरीब हुए, चाहे अमीर हुए, आज भैया जौन है, हाँ, ये जो बंधन नहीं रह जात भैया। हाँ, सब अपनी औकात के अनुसार भैया दीपावली मनावत है भैया। दीपावली त्योहार बड़ा महत्वपूर्ण माना गवा है भैया। हाँ, हाँ, दीपावली का बड़ा महत्वपूर्ण माना गवा है। और इमा चाहे गरीब हुए, चाहे अमीर हुए, हाँ भैया, सब जौन है, हाँ, चूरा का धूम है, मिठाई का धूम है। हाँ भैया, जी के जस औकात है वो। हाँ भैया, आज दिवाली के दिन बहुत है भैया। हाँ, तमाम लोग खरीदारी कीन है, खराब है, और तमाम, हाँ, मोटरसाइकिलें बिकानी है, गाड़ी बिकानी है। आज दिवाली के दिन तो लोग जगावत है ना भैया। हाँ, दिवाली जगाई जात है। और लोग जौन है दीपावली के दिन, धनतेरस के दिन, हाँ, स्पेशल तौर से जौन खरीदारी करते हैं भैया। हाँ, दिवाली में चाहे सोना हुए, चाहे चांदी हुए, चाहे बर्तन हुए, चाहे कपड़ा हुए, चाहे, हाँ, स्पेशल लोग भैया, हाँ, खरीदारी हुए तो भैया, जी के जस औकात है वो करते, जी के औकात नहीं है भैया, वो ऐसे काम चला लिया, घर में चूरा बनवा लिया था, हाँ, हाँ, और नहीं हुआ तो चिरई मंगवा लिया, चिरई जान नहीं जानतो? अरे चिरई मिठाई वाली, शक्करी वाली चिरई है, हाँ। अरे पहले गुड़ो वाली बनत रही, हाँ, चिरई, हाँ, अबहू कहाँ कहाँ बनत है, हाँ, हाँ, गुड़ो की चिरई बनत है और तुम्हारे शक्करी वाले के, हाँ, चिरई, तो थोड़ा, हाँ, कर रहे हो, जिनके दांत हमारे लोग जैसे दांत कमजोर होए लागे, हाँ, अब हमका लोगों को दिक्कत हो उनका फारे में भैया, हाँ, चिरई है, चूरा है भैया, यह, हाँ, दीपावली के मुख्य हुआ है भैया, हाँ, अब तो सब चूरा, हाँ, अब, अरे पहलवार, हाँ भैया, तो बहुत होत रहा, अब तो सब बिकाए लाग है, लोग हुआँ मोल ले आवत है, यहाँ, हाँ, अब यहाँ ले जाओ, का धान के यहाँ भिगो, सुखाओ, फिर वहाँ, हुआँ भुजवा, हुआँ ले जाओ, बड़ा, हाँ, जहमत हो, लोग मोल ले लिया थे, वही हम काम चला लिया भैया। हाँ, दिवाली, दिवाली के भैया, देखो, दिवाली में जौन है, वो बतावा नहीं, चाहे छोट हो, चाहे गरीब हो, जी के जस औकात है, वो वस मतलब का मनावत है भैया। हाँ, वस मनावत है, वस खात है, वस पियत है, वस हर, हाँ, दिवाली के भैया बड़ा महत्व है। हाँ, दिवाली के महत्व है। और अब तो दिवाली के महत्व, हाँ, दिवाली के महत्व जौन है, अब रहा अब तक विशेष तौर से रहा, लेकिन अब और विशेष तौर से होए गवा है। अब अपने हियाँ योगी बाबा के राज आए गवा है, अब मोदी बाबा के राज आए गवा है। अरे, मोदी योगी बाबा के राज में हियाँ तो भाई, इसमें क्या कहना है? जय श्री राम, जय हनुमान, सीताराम, राधे श्याम। हाँ, अयोध्या तो भैया, हाँ, अयोध्या कहिया तो स्वर्गे बना दीन योगी बाबा, हाँ। अब अंदर जौन टूट फाट जौन भवा है, नुकसान फुकसान भवा है, भाई, उ तो हइये है। जब विकास होई तो विकास में यहाँ तो विनाश होबे करी भैया। काहे कि दोनों जौन जुड़वा भाई हैं भैया, हाँ, जहाँ विकास हुआ तो हुए विनाश हुआ तो भैया। हाँ, हाँ, हाँ। अब अयोध्या मैया जौन है, जौन भैया, अरे दीपावली के त्योहार तो फिर क्या कहना है भाई, वो तो आपो जानत हो, गए रहे, नहीं गए रहे। हमरे यहाँ लड़का वड़का सब गए रहे, हाँ, हाँ, ड्यूटी हुआँ लाग रही, हाँ, पास वास बनवाए रहे, बनाए, हाँ, हाँ, मतलब बड़ा भव्य इंतजाम हो भैया, बड़ा भव्य इंतजाम हो। हाँ, जब से योगी बाबा आए हैं तब से तो, हाँ, यूं लागत है कि वह त्रेता युग में यहाँ जब भगवान राम, हाँ, वनवास से लौट के आए रहे सीता माता के साथ, लक्ष्मण जी के साथ, हनुमान जी के साथ, हाँ, तब जौन है, जस अयोध्या के लोग जौन है, उनके खुशी में, उनके आगमन पहिया जौन है, अयोध्या का दुल्हन की तरह सजाइन रहा है भैया, हाँ, हाँ, लाइट किहिन रहा है भैया, प्रकाश उत्सव मनाइन रहा है। वही जौन है, का आजो हम लोग जौन है अनुसरण करी थे, और आजो अयोध्या मैया भैया, हाँ, अब तो योगी बाबा का राज है भाई, हाँ, भगवान हेलीकॉप्टर से आ रहे हैं, आज उनका स्वागत किया जा रहा है, सब हो रहा है, यो अब किन नहीं, हाँ, हर बार हुआ भाई, हाँ, योगी बाबा, वो जौन दिया नहीं जलते भैया दिवाली के दिन, अरे, अब की बार 22 करोड़ कते, हाँ, कतने करोड़ जौन दिया जलवाइन बाबा, हाँ, पिछले साल जलवाइन रहे, लेकिन अब के साल उससे सही गए दिया जलवाइन है। हाँ, बतावत रहे गा, हुआँ पंचायती में लोग बतावत रहे कि बाबा के नाम जौन है, हाँ, एक साल अतने दिया जलावे के मामले में जौन है, वो कौन बुक हुआ था भैया, गिनीज बुक हुआ था, कौन बुक हुआ था भैया, बताओ तो हिमा नाम बाबा का गवा है। अरे भैया, बाबा तेता जौन है या याद बिल्कुल कलयुग में ताजा के दिन भैया, हाँ, और कुछ हुए चाहे न हुए, हाँ, इतना खैर होइन गवा भैया। हाँ, अयोध्या सजी जात है, अयोध्या मैया फिर, हाँ, क्या कहना है, अब की बात तो कहीं बतावत है भैया, पंचायती में लोग बतावत रहे, वो पत्रकारो भैया मिले रहे, हाँ, अरे वहाँ राम बाबू भैया मिले रहे, वो राकेश रहे, हाँ, शिवशंकर तिवारी रहे, ये सब लोग बतावत रहे, कहत रहे, अब की बात तो जौन है, हाँ, 50-55 जौन है, हाँ, करीब जौन है, वही जौन राजदूत वगैरह सब आए हैं भैया, हाँ, दुनिया भर के, हर देश के, हाँ, राजनयिक जौन है, हाँ, राजदूत हैं, ये सब लोग हुआँ शामिल भए हैं, हाँ, बाबा वाले दीपोत्सव मैया। अरे काल, मतलब काल है, काल का है, परसों है भरा है, हैं, कि काल है भरा है, काल है भरा है, हैं? ये दिन पहले भवा रहा है, हाँ। अरे भैया, अयोध्या के देखे वाली अयोध्या रही, मालूम होत रहा बिल्कुल साक्षात जौन लोग कहा थे स्वर्ग के परिकल्पना कीन जा रही भैया, वैसे वह हाल रहा, जहाँ देखो तहाँ, अरे कहाँ तक का बताई, कहाँ थोड़ा बहुत दिखावे कोशिश भले करी तुमका अयोध्या का हाल रहा। हाँ, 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 हाँ। और देखियो, हाँ, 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 हाँ। अरे अयोध्या में भैया क्या कहना है, अयोध्या में लागत है भगवान जौन वास्तव में आए गए हैं, फिर से जौन है त्रेता युग वापस आए गवा भैया। हाँ, अयोध्या में भैया भाई, अब तो दीपावली, हाँ, बाबा जब से आए हैं तब से लागत है, हाँ भैया, बाबा बिल्कुल वाकई हैं। और दीपावली लोग मनावत हैं, अपने अपने ढंग से मनावत हैं। और घर मा जौन है, औरतें जौन हैं, हाँ, घर मा जौन, हर घर मा जौन है कि लमसम यहाँ, हर घर मा जौन है गणेश जी का, लक्ष्मी जी के मूर्ति जौन है धइ के, संझा का जौन जी के पास 100, 200, 500, 1000, 10,000 हुवत है, वो हुआँ उनके चरणन पर चढ़ाए के उनके पूजा करत है, अगरबत्ती लगावत है। अब जी के जैसे कहो कि पंडित आवत है, कहो कि आचार्य आवत है, करावत है, पूजा करावत है, कहो अपने हाथे घर मा कइ लियात है, चूड़ा धइ लियात, सब धइ के प्रसाद उरसाद लक्ष्मी जी के फोटो के सामने जौन है, हाँ, उन्हें, हाँ, सब भैया अपने अपने ढंग से हुवत है। और दीपावली के तो भैया कोई बात नहीं, कोई दीपावली भैया बड़ा महत्व है। और दीपावली के त्योहार जौन है, वो अब अच्छा है, हाँ, कुछ लोग उनका गड़बड़ो कर रहे हैं भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे गड़बड़ समाज आए भैया, का करिहो तुम? अरे वही राम पलटन के जौन है, हाँ, राम पलटन के लड़कवा, उनका परो भेजिन, कहीं जाओ, जौन है मिठाई ले आओ जाए, पड़ाका ले आओ जाए घर के लिए। हाँ, उनके मेहरुओ कहे लागी कि जाओ सामान मंगा दियो सब जौन हो, दीपावली वाला। हाँ, हियाँ से उनका दिहिन 500 रुपया, हाँ, 500 रुपया दिहिन कि 1000 दिहिन, हाँ, 500 बताओ दिहिन, 500 रुपया दिहिन। और वो रास्ता में गवा, तो ओका सब दूर के व्यवहारी लोग मिल गए। कहेन, "कहाँ हो?" कहेन, "कहाँ है?" कहेन, "जाइत हुआँ जो है, बप्पा भेज रहे हैं हुआँ, हियाँ बाजार में सामान लावे।" तो कहेन, "कत्ते सामान को तुमका फाजिल वाजिल दीन कि नहीं दीन?" कहेन, "नहीं, हमका भी कहा दिया है, हमका कुछ नहीं दीन, जितने सामान लावे के वत्तो रुपया नहीं दीन है।" तो कहेन, "ऐसा हो तुम हो चूतिया," कहेन, "ये रुपया का कहेन चलो हमें साथे, और तुमका एक धंधा में लगा दे, हम ये हो जइहैं दूने, और कहेन आधे जौन है सामानो ले आओ, तुमका रुपयो बच जाए।" कहेन, "कहाँ?" कहेन, "जहाँ जुआ होवत है।" हाँ, उनका लइके फंसा लेंगे भैया। हाँ, कहेन दूने हो जइहैं, वो खुश हो गए, हमका बची जाई। हाँ, बप्पा जानो न पइहैं, रुपया दूने हो जइहैं। हाँ, गए, वो जौन है, जाके में जाके जौन है, फंस गए, दूनो नहीं भए, तीनों नहीं भए, कुछ नहीं भा भैया। हाँ, जुआ बड़ा खराब चीज है। और हुआँ से, हाँ, सब लोग गाँव बतावत रहे, कहत रहे, हुआँ पुलिस वाले आए जो इनके लोगन के दो दो तीन तीन डंडा मारिन, कुछ लोग पकड़े मिल गए, कुछ लोग भाग गए भैया। हाँ, जो रुपया फड़ पर रहा, वो फड़े पर रह गवा भैया। हाँ, गलोट के आए थे, घर में रोते भए, तो राम पलटन कहला, "का है, का बात रोत हो?" कहेन, "बप्पा, हमार रुपया जौन है सब यू।" अब फिर का राम पलटना उठे, उनके दो चार डंडा हानिन, कहेन, "साले, तुमका भेजा रहा है सामान लावे कि तुम गए रहा हुआँ जुआ खेले?" हाँ, अतना कहते रहे, जैसे पाछे से पुलिस आ गए। हाँ, फिर हम लोग पकड़ लेंगे थाने। अब थाने में उनका का करिहैं, भगवान जाने का करे, हमका तुमका भैया। हाँ, हाँ, थाना है। हाँ, साहेब खुश हो जाए, कहो छोड़ दिए, और ना खुश हो जाए, कहो बंद कर दिए भैया। हाँ, थाना पुलिस का मामला है भैया, और लइए हैं। अरे, दिवाली में यह भैया, यह खराब बात है, लेकिन लोग जौन है, आम तौर से हम देखा है, रुपया में 60 पैसा लोग, 70 पैसा लोग जौन है, हाँ, दिवाली के दिन चाहे, हाँ, कोई नहीं मिलते तो कहा, "लाओ, मेहरुआ से खेल ले, ये खात हम।" हाँ, जिस कहा थे, हाँ, अब लोग इका शुभ मानते हैं, लेकिन का बताई भैया, हम तो कब्बो जिंदगी में नहीं खेला वाला। शुभ हुए चाहे अशुभ हुए भैया, जुआ जुआ होवत है। हाँ, जुआ कोई मतलब जौन है, जुआ का वो कोनो अच्छा नहीं है भैया। जहाँ जुआ के पीछे जान रहे हो आप, महाभारत होइ गए भैया, जुआ न होते तो महाभारत न होते भैया। अरे जुआ का बड़ा महत्व है भैया, लेकिन भाई लोग दिवाली में अपना हाथ साफ करते भाई, जगावत है लोग। हाँ, सब लोग नहीं जगावत है, लेकिन हाँ बतावा, 60 पैसा लोग जौन है, हाँ, 70 पैसा लोग जौन है, हाँ, जगावत है भैया। हाँ, छोट बड़ा। और दिवाली में बहुत काम होत, बड़े बड़े अनुष्ठान होत हैं, तंत्र मंत्र सिद्ध होत हैं भैया। हाँ, अरे दिवाली का आप जानते हो भैया, दिवाली में बड़े बड़े जौन है मतलब अनुष्ठान होत हैं भैया, मंत्र लोग सिद्ध करते हैं। हाँ, हाँ, मंत्र इमा सिद्ध कीन जाते हैं भैया। और जौन है, और मंत्र के साथ साथ जौन है तरह तरह के अनुष्ठान होत हैं, माँ लक्ष्मी के विशेष पूजा होत भैया। हाँ, लोग बतावत हैं कि घरन मा, दुकानन मा, हर जगह जौन है रोशनी ई लिए करे के ही बतावत हैं कि दिवाली के दिन जौन है लक्ष्मी माता, हाँ, वही घर घर जौन है भ्रमण करत हैं, रातों में रात में भ्रमण करत हैं। और जौने घर मा रोशनी रहत, रोशनी मतलब आप जानते हो भैया, रोशनी मतलब लक्ष्मी माना गवा है भैया, हैं? और जौन है अंधेरे के मतलब जौन है भैया, हाँ, भाव आप जानते हो भैया। तो लक्ष्मी जी जौन है, वो हर जगह जात हैं और जहाँ उनका रोशनी दिखाई पड़त है, सजा बजा रहत है, लाइट जलत है, हाँ, उनका खुश हो जात हैं। जहाँ पर लाइट नहीं जलत है, उनका देखत हैं तो जौन है, हाँ, तो भैया, यही लिए लोग जौन है, आज जौन विशेष तौर से सजावट करते हैं भैया। और जैसे भगवान के आए भैया, गोली पड़ाका दागे गिराए, वैसे मतलब, हाँ, गोला पड़ाका दागत हैं लोग। अब गोला पड़ाका का अब तो बड़े आवाज वाले आ गए हैं भैया, हाँ, दगे लागत हैं, हाँ, दगे लागत हैं, बिल्कुल जौन है कान फूट जाते भैया। हाँ, हाँ, अब अच्छे अच्छे आवे लाग हैं यार, गीता बतावा नहीं, गीता हम आपसे बात कर रहे हैं। अब मचा, अब मची 4-5 दिन तक, हाँ, संझा के जौन है, वो तरह ऊपरी लागत है भैया। हाँ, यो गाँव लागत है, फिर वो गाँव लागत है, फिर यो मोहल्ला लागत है, फिर पड़ोसी लागत है, हाँ, सब तरह ऊपरी लागत है। 4-5 दिन तक ठाए, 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 धक, धक, धक। हाँ, जीव ऊब जात है भैया दिवाली में यहाँ। हाँ, दिवाली भाई, लेकिन अब उमा को रोक नहीं सकत है। लेकिन जौन है, बहुत जने ऐसे हैं, हमारे वो का नाम, शिवकुमारी के जो पोता रहा, शिवकुमारी के पोता जौन है, छुरछुरिया लगावत रहा, वो हम कहा ना मालूम का भवा, वो जौन है, वो पड़ाका रहा, वो अपना हाथ में दग गवा। हाँ, अरे भाई, 1 घंटा भाई लेके, हाँ, हम कहा लेके इनका अस्पताल जाओ, वहाँ जौन ब्लॉक वाले, सीएचसी वाले अस्पताल पर जाओ, बनी काउंटर वाले भैया। हाँ भैया, अरे भेजा है, लेकिन अब लोग ये इतना अक्सर घटना हो जात है भैया। हाँ भाई, ठीक है, त्योहार आए, जौन गोला पटाखा दागे के चाही, लेकिन उनका एहतियात बरतो, लड़कन के देखे रहो, अपना खुद देखे रहो। हाँ, बारूद आए भैया, ना मालूम कैसे का हो जाए। हाँ, पहली बात तो अपना जौन है, जौन लोग कहा सगुन मना लियो, सैगर नहीं दागे वाला भाई, कौन तुम हम मंचे मनिहार थोड़ा मान यार, हाँ, वो सब माहिर वो दागे भैया, हम लोग, हाँ, हमारे भाई बोलते लागत है, हाँ, हमसे कोई कहा हम कहे पटाखा वटाखा नहीं भैया, हाँ, कब्बो नहीं दागा भैया, हमें बहुत डर लागत है, हाँ, अरे भाई, वो बारूद है, कब्बो कुछ हो सकत है भैया, हाँ, तो संभाल के, हाँ, हालांकि शासन प्रशासन बड़ा अलर्ट है भैया, हाँ, अब जौन दुकानें हमरे हुआँ लागी हैं आज, हाँ, जहाँ भाई मतलब का नाम है, वो सब आतिशबाजी सामान बिकात है, गोला पटाखा, हाँ, छुरछुरिया, ये सब जौन बिकात है भैया, हुआँ भैया जौन है बड़ा एहतियात है, हाँ, एहतियात बरता गवा है। एसडीएम साहब हमरे हियाँ हैं, हाँ, तुम्हें वर्मा जी हैं, तुम्हारे वो जौन है, वो, हाँ, सीओ साहब हैं, हाँ, जौन खिलाड़ी रहे जटाशंकर मिश्रा जी, हाँ, वे हैं, अब हमारे यहाँ फायर वाले हैं, हाँ, वो राजेश भैया, हाँ, राजेश भैया रहे, और जौन है शुक्ला जी रहे, सब लोग मिलके जौन है फायर वाले मिलके जौन है बिल्कुल ये, हाँ, सबका वो किए हैं, हर दुकान पर यहाँ वो रखाए हैं, हाँ, जौन मान लो कब्बो ऐसी बात हुए, हाँ, तो आग से बचाव के लिए जौन है, हाँ, सारे उपकरण रखाइन हैं, सारी व्यवस्था किहिन है, लेकिन तब्बो भाई लग रहा भीड़ लागत भैया, जहाँ पर म्याला लाग रहा है, पटाखा खरीदे जहाँ, हाँ, दुकानें लगी हैं हमारे हियाँ, हाँ, वही स्टेडियमवा में हियाँ, हाँ, स्टेडियमवा में हियाँ। अरे, म्याला लाग रहा भैया, हाँ, म्याला लाग रहा। हमार तो हिम्मते नहीं पड़ी, हम नहीं गए वहीं, हाँ, लड़के वड़के बाद में आए, आए वहीं, लावत रहे, हम दागत रहे, हम कहा, एक बात सुन लियो, हमारे मुड़े भाई बहुत मुड़ के ना करो। हाँ, हम जो सगुन है, बा कह लियो, सही नहीं है, अब दागे कुएं तुम्हारे रोड पे जाओ। हाँ, हमरे ना मालूम का बात, जब गोलवा दगत है, हमार जो धक धक हो लागत भैया। हाँ। लेकिन अब भैया त्योहार आए ना, कोई रोको नहीं जा सके, लड़का हुए चाहे जेको हुए भैया। हाँ। और जौन है, अब त्योहार में हियाँ जौन है, अब इमा हर आदमी के भैया ये बात सोचे के ना भैया कि जौन है, ये त्योहार हंसी खुशी के त्योहार है, हैं? और इमा कोई ऐसा काम ना करे जेमा कि मतलब जौन है रंग मा भंग हुए। लेकिन अब को समझावे दुनिया का भैया, संपादक भैया। हाँ, और दीपावली के त्योहार 5 दिन के त्योहार हुए भैया। हाँ, 5 दिन के त्योहार होत है। धनतेरस से शुरुआत होत है भैया। हाँ, धनतेरस से शुरुआत होत है। और जौन है भाई, काल जमघंट हुई है भैया। हाँ, आज जो हम बात करबे, तो आज जमघंट है भैया। हाँ, जमघंट होत है, जमघंट में सब दुकानें उकानें बंद रहा भैया। हाँ, सारा काम धाम बंद रहत है। हाँ, सारा काम धाम बंद रहत है। लेकिन लोग निकरत हैं, घूमत टहरत हैं। हाँ, एक्का दुक्का लोग आवत हैं, थोड़े बहुत लोग रहत हैं। और लेकिन नहीं तो दुकान उकान सब, हाँ, लमसम दुकान, अब तो लोग खोले लाग हैं, कलयुग लाग है भैया। हाँ, को नहीं मानत, हम देखत है कि हाँ, कुछ दुकानें हो जौन खुली रहत नहीं, बाकी सब बंदे कर रहा है, जौन लोग हैं, वो दुकान आपन बंद रहा कर जमघंटन के यहाँ। हाँ, हमहू आज सोचा भाई पूजा पाठ, हाँ, घरे से पूजा पाठ की, तो, हाँ, तो हम कहा कि लाओ आज ना हुए तो मैं पाती बना ली, अपनों कहे लगी, हाँ, पाती बना लियो। आज संपादक भैया से बात कर लियो, अपने जौन देखे सुने वाले लोग हैं उनसे भी बातचीत कर लियो। हमारी तरफ से, अपनी तरफ से सबका बधाई दे दियो, हम कहा जरूर देबे। अब आज पाती जरूर बनौबे हम। हाँ, अब पाती बताई थे, पाती का बनाई, हैं? हाँ, कोई, हाँ, गाँव राम मामला है, कोई जुआ में पकड़ा जा रहा है, कोई काहे में चोरी में, कोई छिनारा में, कोई काहे में, कोई काहे में। अब कहाँ तक का नाम, हाँ, कहाँ तक का होगा जिक्र कही हम अपने यहाँ ये क्षेत्र एरिया के बदनामी हुआ थे। हाँ, लेकिन छोड़ो, और बताओ, सब ठीक ठाक है? दिवाली बढ़िया निपट गए? हाँ, तो आज खाली हुई है, कहाँ जाइयो? हैं? घर में रहो तो फोन कियो कि हम अउबे। हाँ, दिवाली, हाँ, दिवाली मना ली जाई, मिठाई उठाई तुम्हारा खा लेबे। हाँ, नहीं तो वहीं आओ, घर एक दिन कहा था, हाँ, आओ, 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 मिठाई खा जाओ है। और कहा था, यहीं ना, तुम कह न डरो, और नहीं तो कहने वही सुखदान लेके चले आए होती, कहीं कई बार कहा चले आए हों, लेकिन सुनते नहीं हैं। हाँ, संपादक भैया कहें, हमका जौन भूले जा रहे हैं, हमका ऐसा नहीं है तुम्हारे लिए उन्हों, हाँ, माले जप रहे हैं, लेकिन अब का करें, बेचारे मौका नहीं पा रहे हैं। और ये सब ठीक ठाक है, ये है। तो ऐसा है ना, अब वीडियो का हम टाइम का देखत भए, हम आपन बात ही का अंजाम खत्म कर दे, नहीं बात बढ़ जाई। और अगर बोले चाले में कोनो गलती भए हुए तो आप सब लोग हमका जौन माफ कियो। और आज के जौन है फिर एक बार दीपावली के अवसर पर आप सबका जौन है हमारी तरफ से, घरेती की तरफ से जौन है बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत बधाई है। और यही के साथे हम आज के एपिसोड से विदा ले रहे हैं। जौन लोग हमारे चैनल को सब्सक्राइब कर लिए हैं, उनके स्वागत कर रहे हैं, वंदन अभिनंदन कर रहे हैं। जौन लोग हमारे चैनल को सब्सक्राइब अब तक नहीं किए हैं, उनसे निवेदन है, भैया, आप लोग हमारा पाती देख लियो, जहाँ और ऐरा गैरा आप वीडियो देखत हो, तहाँ हमरो देख लियो। अगर अच्छा लागे, धरती में अच्छा लागे, हम तो तुम्हार बात करी थे, तुम्हारे गाँव राँव की बात करी थे, तुम्हारी समस्या की बात करी थे, तुम्हारी हर चीज की बात तुम्हारी करी थे, और गाँव के मन से कर रहे हैं। और अगर अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब कर लियो। अच्छा भैया, एक साथे एक बार फिर आप सबका जौन है दीपावली की जौन है बहुत बहुत बधाई है, शुभकामनाएं हैं। और जौन है हमारी तरफ से, घरेती की तरफ से आप सबका एक बार फिर